अरे दखिनैया, आज बड़ा जाड़ बाटे, दिन प दिन ठंडिया बढ़े लाग बाटे। इहे जियरा ओरा कहत बाटे ना कि अगिया मइहाँ घुसे जाई। हाँ बड़की जिज्जी, सही कहत बाटिउ। अरे मसलवा पीसे जियरा नाहीं कहत है, एतना कस के ठंडी लागत बाटे, बहुत कस के ठंडी लागत बाटे। अब चाय वाय बनाई धई दियो, ई ना कहिए कि बहिनी आवे या बूढ़ा आवे पी लिए, तब गई होइहैं यह कौरा वह कौरा बैठी तापत होइहैं। अरे ओ बहिनी, बहिनी हो, कहाँ गई बाटे? आओ चाय वाय पियो कि नाहीं पिए क है तुहैं? जानत ही बड़की जिज्जी, यह टोला में हुए तो सुनबो करें, वही टोला निकर गई होइहैं, कहूँ लथेरू घरे गई होइहैं, कहूँ फलाने घरे गई होइहैं, कहूँ धमाके घरे गई होइहैं। उनका तो आदत बाटे घर घर बैठे। मनई कहत है सुबेरे चाय पानी पी लिया करी, ओकरे बाद घरे केहू के जाई, लेकिन नाही, उन्हें बिलगाते नाई बाटे। अतरा ठंडी हुवत बाटे, ये घरे वे घरे जाती तो हमार देहिये जरत है। ई ना कहीं लड़कन बटोर ली, लाओ कौरा बार के, अब हिये बैठी तापी। हे बड़की भौजी, चाहवा बन गवा? हाँ बहिनी, चाहवा बन गवा। कब से अगोरित बाटे, कहाँ रहत ही तोहरे सब जनी? अच्छा भौजी, लाओ हम चाहवा पी ली, ओकरे बाद में अम्मा इहे तो पिया करिहैं। उन्हीं लथियरू घरा गई बाटे तो वहीं बतवाए लागी ही। आओ, लाओ हम चाहवा पी ली, केहू केहू का हिस्सा थोड़ी पी ली चाहवा। देखो बच्ची, तू वो बिटिया बेटारो एस घूमा ना करो ये घरे वह घरे, समझियो? सुबेरे कुछ हाथ बटाई लिया करो। ई ना कहबो कि हाँ सुबेरे लाओ साग सब्जी काट दी, चाय पानी धई दिया करी, नहाए का आओ तो एकदम जाड़े जाड़ लाग रहत है। लेकिन तू ही बहन बिटिया होइ गई, शादी करे लायक होइ गई, लेकिन तोहरे दिमाग नाई पुरावत बाटे कि कहूँ घूमे टहरे न जावा करी। मने कहाँ गईस रहा रे? आय शांतिया, कहाँ गईस रहत है? आय तोका ना बिलगात बाटे? केकरे केकरे घरे गएन हम तोका हियरे? ई ना कहिए कि भौजाई के साथे कौनो कामे कराई लिया करी, सीखी, सज्ञान होइ गई बाटी शादी ब्याह करे लायक, तोहरे अकिल ना होई? मने 2 महीना बाद तोहर बियाह बाटे, आय? 2 महीना बाद तोहर बियाह बाटे, हुआँ जाबो तो कौन मेर करबो? नंदी के साथे तोहर कौन मेर बसर होई, सास ससुर का कौन मेर बनाए खवैबो, आय? इही मेर घूमबो टहरबो तो। अरे अम्मा, तू काहे टेंशन लियत बाटी? तू टेंशन ना लियो, जब ससुरारी में जाबे ना तो सब कइ लियबे। वह वाली हाल है, जब ओखरी में पड़ गए मूड़ तो पहरवा कौन गिनती। जब ससुरार में रहे लागब तो कौनो ना कौनो मेर करहे के परी ना। अरे अम्मा, ये ऐसा ऐसा टरकटरावत ही, जब कुछ कह दियो कि बच्ची ई काम कइ लियो, तो नाही मजाल नाही है कि कौनो काम कइ लिए। हैं, इनके आदत हमहू नहीं अच्छा लागत बाटे। हो बड़की दुल्हनिया, बड़की दुल्हनिया रे, आय तो चूल्हा पकड़े बैठी रहबे, कह दे का खाना बनावे, तो वैसे चूल्हा से भाग। आय ये सारा दिन दादा घूमत बाटी, 2 महीना ब्याह बचा बाटे, ये जइहे हुआँ ससुरारी में तो नखुना कटाए डरिहे, ये कहिए कि दुइ दुइ ठो भौजाई रही, महतारी रही, का सिखाई नहीं इन्हें बनावे के सहूर नाई है। अरे अम्मा, का परेशान हुअत बाटिउ, अबही लड़का ही मजे मजे अपन संभर जइहें। जानत बाटिउ, हमहू अपने नैहरे कुछु करत नाई रहेन, काहे कि हमरे 10 बहिन रहेन, 10 बहिन में से सबसे लाडली, दुलारी, प्यारी, गोल मटोल हमही रहेन। आय, औ नाई करत रहेन एको काम की करत हुए, कौनो काम नाई हम करत रहेन। अब देखो, सब काम कइ लीत है, वैसे बच्चे सीख जइहें मजे मजे। आय अम्मा, का रिसियात बाटिउ, जानत बाटी बिटियन के यहाँ नैहरे सुख रहत है तो ससुरे में सुख रहत बाटे, नाई तो जहाँ कौनो दलिद्रहा के घर में पड़ गई बिटिया तो उन्हें नाहिन सुख बाटे, नाहिन सुख बाटे। अच्छा अम्मा, रिसियाओ ना, मजे मजे बच्ची का सब चीज सिखाई दिया भाई, तू टेंशन न लियो, समझू कि नाही? चाहवा ले आई, पीबो? अबे हम चाय वाय ना पीबे, अबे हम दतुइन कइके नहाबे। ई का हियरे चली गए नहा, ई पता नहीं कहाँ कहाँ घूमत टहरत है साइत। हेलो, अच्छा हे भौजी, अबे आइत बाटे हैं, फोन कर दीन जाई बतवाई आई। ए बच्ची, तनी नंदोई से हमहू से बतिया कराई दियतिउ, बात नाई करत है नंदोई। अरे दुल्हन पाई गई, अपना बतुआत बाटे, सरहजियन के कौन काम बाटे? अरे ब्याहे में तो उनसे अकेले हम इकट्ठे बतुआब एक दिन, कि तो साल नहीं के बतुआई लिया करें। देखियो बहिनी, देखियो, फोन लेके चली गई जुड़ते। इहे फोने में बर्बाद ही, यही से दिन भर ही यह कोने वह कोने घुसर घुसर बतुआत बाटी। अक्को काम नाई करत है, का जीव नाई लागत है काम करे में यहाँ। देखत ही बहिनी, ना चाय पिए के टेंशन, ना पानी पिए के, ना खाए, ना और कुछ। ऐसा रही है ना, तो जितना ये निखरी बाटी, गलवा टमाटर घर निकसा बाटे गाजर घर, वैसे ये कोयला कोयली हो जइहें एकदम से नी। हे अम्मा, अपने खेतवा में यहाँ ना, ऐसा ही सगवा खोटे लायक है गए ना रखिया छीटे, तो बहुत नीक नीक अमुआ लागत बेथुआ रहा। हम तो सोचित बाटे कि जाई हुएं से नी खोट लाई, और आज संझक जुने सकपैता दाल बने चाहे साग बने। हाँ, हमरो साग खाए मन कहते, रोजे रोज ई मसाला वाला सब्जी खात खात जीव कचान जात बाटे। एक काम करो, सब्जी भात आज खाली बनाई लियो, संझक जूने बढ़िया बनायो साग भात, और जोन्हरी के पिसान रखा बाटे, ओकर रोटी बनाई डारियो, और थोड़े कन चटनी पीस डारियो, थोड़े के सब्जी बनाई डारियो, और तब बढ़िया से खावा जाई। और जाओ सारा काम करके चली जाओ खेते, और बढ़िया से निखोट लाए साग, देखे कि और सगनहारी ना आवे। साग सब्जी इतना महंगा बाटे, रोजे रोज दती रहत बाटे, जे नाही त लुबुर लुबुर करत ही। ई ना जानत ही साग सब्जी बोए में कितना मेहनत लागत है। अच्छा ला दुल्हनिया, जे हम नहाए चाहवा तो गरम करे रहो, बस आई झट से पी ली। अरे अम्मा, चूल्हा पे चाहवा धरा बाटे, कहो तो छान दी। अबे पूरा चाहवा छाने नाई रहा, जड़ान है तो वो तापे लाग गए ना। और कल्लू के अम्मा कहन बहिनी, तू मसाला पीस दे, तौले हम चाहवा बनाई थे, ओकरे बाद सब्जी काटब, चाउर छोड़ब, बस फटाफट बनाई लिए सब्जी भात रोटी। और का करी, दाल वाला आज नाई बनाई, बनाई दोनों टाइम दाल वाला, ए नाई तो दाल पिसान ना बनी कुछ, खाली दाल ना बनी, ओकरे बाद सब्जी बनी, चाउर बनी और रोटी बनी और कुछ ना बनी वनी। रोजे रोज कहाँ गोहूँ धरा बाटे कि हाँ रोजे रोटी बनाए बनाए खवाई। आज बड़की जिज्जी हम तो सोचित बाटे ना, जैसे बच्ची लौट के आवे बतवाए के, ओकरे बाद ही मइहाँ लाओ नंदोई से खूब झोर के बतवावा जाए। हाँ, पूछा जाए कि हाँ सामने के तू रोजे रोज हमरे नंदिया से का बतवात बाटे हो, कौन तार हाल चाल रोजे घटा रहत बाटे, घंटा घंटा 2-2 घंटा तार हाल चाल नहीं रहत बाटे। हाँ, आज कस के बतवावा जाए तब पीछा छोड़ दिहे मजे मजे इनसे बतवाए वाला। तू कल्लू क अम्मा जौन बात करत बाटी, आज के जमाना नाहीं देखत बाटी। एक तो नई नई लड़की लड़का बाटे, वह उनसे बिना बतवाए न रह पइहें, वह उनसे बड़ा बतवाए न रह पइहें। तू जौन बात कहत बाटी ना कि का कहा है। अब गई फोन बतवाए, अब घंटा भर बतवाई, ओकरे बाद लौटी। ओका खाए पिए के कौनो चिंता ही नाहीं रहत है। हे अम्मा, तू परेशान ना हुआ, हम जाइत बाटे बच्ची का गोहराए लाइत है, देखी ते कहाँ बतवात ही। हेलो, हाँ यार, तू का हरदम हरदम फोन करा करत बाटे हो? जानत बाटे हो कि ऐसा है हमार भौजी औजी हमरे पीछे पड़ी रहत बाटी। अरे बड़की भौजी और मझिलकी भौजी दोनों जनी वैसे ही। तुहू के जानी का, उन्हें सबका का पता कि हम अपने होए वाले पति से नाहीं बतवाइत बाटे, होए वाले यार से बतवाइत है। अरे जान, तुम्हें पता बाटे ना, हम तोहरे बिना नाहीं रह पाइत बाटे, तो हम कैसे तुमसे बिना बात करे हम रह पाई, बताओ वो भी। और जब हकीकत पता चली ना, तो हमार भौजी, हमार अम्मा, हमार भैया उइया का सोचिहैं, हैं? का सोचिहैं कि हमार बहिनिया यही नियर के बाटी? तू तो हमें मरवाइन धरबाओ। सोचत रहन कौनो में शादी हमार होई जी, तब्बो तुमसे बतवावा करबे, और जो पता लाग गा, तब देखो का होई। अरे जानू, तुहरे बिना हम ना रह सकित बाटे ना। अब तुमसे सोचित है ना बतवाई, ना बतवाई, अब तार शादी वादी हुए वाला बाटे, तो ना जियरा मानत बाटे। अब तू इतना खूबसूरत बाटी ना, ये जियरा कहत है कि तू हमरे सामने बैठी रहो, हम सिर्फ देखा करी। हाँ, हाँ, दुल्हा के चली जाबई, तब तू देखा करियो, इहे सोचत बाटेउ। हाँ, नाई तो, अब मजे मजे प्यार मोहब्बत हटाओ। नहीं, जब कहे ना हमसे शादी कर लियो, तब तो शादी नाई करे कहत बाटेउ। कहत हम अपने अम्मा पापा से बतुआई ना पाइबे, डरात बाटेउ। तब बतिया करे दाई नाई डरात बाटेउ, तब तो हरदम टुनटुनाए रहबो, हरदम टुनटुनाए रहत हो। बतिया करे तो नाई डराइत बाटे, हिम्मतिया बहुत जुटाइत बाटे, लेकिन का करी, देखित है, सोचित बाटे, तार सदियो तय होइगा है। अरे हे बच्ची, बच्ची कहाँ गई हो? घंटा भर होई गवा, चाय वाय सेराय गा मने, जानत बाटी अपने घरे कुकुर बिलार आवा करत बाटे। एक तो जवन कुकुर ही कि जुरता आए के अंगना में पहुँच जात बाटी, इनके बतिये नहीं वरात है जो जो भर। बच्ची, ओ शांति बच्ची। अरे हे रखा हो, हमार भौजी गोहरावत बाटी, जाइत बाटे खाना खाए। भौजी हमार सही कहत बाटी, घंटा घंटा भर तहर बतिये नहीं वरात बाटे। अच्छा हे जान रखा हुई, हम अइबे तुमसे मिले, ठीक बाटे? हाँ, हाँ, मिले अइबे, तू काहे टेंशन लेत बाटे हो? टेंशन ना लियो। हाँ, हाँ, वही रोडवा पे, हाँ, जहाँ रोडवा बाटे कच्ची बा, हाँ, से घुमउआ बाटे, वही रोडवा पे अइबे मिले। हाय रे हमार मैया, ई जुग जमाना देखो। हाय रे दादा, हम इनके भैया से कहेन कि अभी फोन तान ना बतवाए, लेकिन मानी नाई। कहेन कि रहाई दियो, बतवाए दियो, आजकल बतवइहैं ना तो कौन मेर उनके, मतलब मेल जुलाप होई और कौन मेर का जनिहैं पहचनिहैं। अब देखत बाटी हियाँ तक के बात पहुँच गा बाटे कि जात ही मिलाए। हमरे सबका जमाना रहा दादा, कहूँ बात का चीत, गौने दोंगे गवा गा है तौने पहिया बात नाई करा जात रहा मारे शरम के। अब तो बिटियन के ने कौनो लाज शरम रही नाई गवा। हे बहिनी हे, अबही तहार नाई वरान फोन, चलबो खाबो पीबो कि नाई खाबो पीबो? पता बाटे तुहे ना नान भर एक दिन हुआ त बाटे, अबही जाए बाटे घास कोयर करे हो, दुनिया भर के ही मैया खेत पाती बोवे कहिया दिया हुआ था कि नाही? जंगले किनारे तमाम उचियारा लाग है खेते किनारे, वका सफावे के रहा, बहिनी नाई सुन पावत हियो। हे रखित बाटे हमार भौजी गोहरावत ही। अरे भौजी का करी, जानत बाटी तहार नंदोई जल्दी फोन नाई रखत बाटे, त हम का करी भौजी? हे बहिनी, तू नंदोई से मिले जात बाटियो? आय, अभी ब्याह न शादी भवा, आजिन से नहीं जानत बाटी अपने क्या रीति रिवाज बाटे कि बिटिया डांड नाई नाग सकत बाटी घर वालेन से मिले खाती, और न दामाद डांड नाग सकत बाटे अपने गाँव का है, त तू मिले जात बाटी बहिनी, ई कवन जुग जमाना है? खाली तुम्हें परमिशनवा मिला रहा खाली बतवाए खाती, ना कि मिले जुले खाती। हे हमार बड़की भौजी, एमन हमार कौनो गलती नाई बाटे। तहार नंदोई कहिनी कि हमसे ना मिलबो तो जान लियो ठीक ना खाई, हम तुमसे सदिये ना करबे। तो हम कहेन कि हम चोरी चुप्पा भले मिलित बाटे, लेकिन हमरे भैया भौजी अम्मा बप्पा कहिया सबका तकलीफ ना पड़े। वैसे हमार घर दुआर नाई मिलत रहा दहेज के चक्कर से नी। अब एक ठो मिलबो कीन बाटे तो मिले खरती कहूँ वहू ना छूट जाए भौजी। हमें गलत ना समझो भौजी हमार, हम तुमसे सही कहित है। अब भौजी तू ही बताओ, 2 महीना खाली शादी के बचा, अब कहिन कि अगर हमार तू कहा ना मनबो तो हम जानब ई तू हमार मेहरारू बने लायक नाई बाटे। तो अपन घर बसावे करती भौजी, इतना कुल हमें करे के पड़ा। का करी भौजी, हमें माफ कर दियो भौजी। का करी हम? हे भौजी, एक प्रॉमिस करो हमसे, भैया का कानो कान ना पता लागे चाहिए। लेकिन अब जानत बाटी, अबे तू कहूँ मिले जाओ, अबे गाँव गढ़ी के जानत बाटी कौन मेर बाटे अपने गाँव के मर्दे दहिजरी पूते, अबे हम मेहरारून भतार काटिन, जुड़ते चुगली कइ देहें तोहरे भैया सेनी, त अपने भैया का इज्जत मान सम्मान खातिर बच्ची, जानत बाटी चौराहा ओराहा पे यहाँ अपने तोहरे भैया का केतना इज्जत बाटे, जे है ते सलामी ठोकत है, बनवारी भैया जय राम, बनवारी भैया यस वस कहत बाटे, आय? त मने अपने बनवारी भैया का तू मरबो मूड़ कटवाई दियबो, मोछ नीचे कराई दियबो। अरे बच्ची, जब तू सुन लिहो कि बड़की भौजी कहूँ बताइनी तब उदास हो, अभी उदास ना हुओ। अरे हमार भौजी, तहार चरनिया कहाँ बाटे, हम तोहरे चरनिया का धोई धोई पी। हे भगवान, ऐसन भौजी सबका दियो, हमरे भौजी घत। अरे हमार भौजी तू। अच्छा, अब ज्यादा मस्का पालिश ना मारो, जानित बाटे। हैं? रहाई दियो, तू इतना हमरे तेल ना लगाओ। अच्छा बहिनी, चलो चाहो एकदम सराय गा होई, चाय पानी पी लियो। और जाए बाटे अभी हमें गेन छोले, ओकरे बाद ही मैं यहाँ जंगले उंगले जाबे, तख्ता उख्ता लावे, काहे कि बहुत जाड़ होए लाग है। चलो, आजकल के लड़की सभे बतवात बाटी, कौनो बात नाई है। देखी बहिनी हमार डरामा, भौजी का का पता इनके हुए वाले नंदोई से बतवाई थे कि अपने बॉयफ्रेंड से बतवाइत बाटे, अपने यार से चिपकौआ बात करित बाटे। का करी, का करी, हम अपने यार से ना बतवाबई त कवन मेर, कवन मेर कैसे होई? हम अपने यार से बहुत प्यार करित बाटे, यही से इनसे हम बतवाए बिना रही तो नाई सकित बाटे। यह दे, यह दे भौजी हमार खड़ी बाटी। इन्हा ई बिना दाना ना डालो तो इनके अंदर कोयर ना जाई। अतना हरियर हरियर गेंड़ ओड़ छोल के लाइत बाटे, तब्बो ई दाना खरती खड़ीन रहत बाटी। देखत हियो, सबके भैंस अउ गाय गोरू हटाई गई, लेकिन हमार एक ठो देवरान ही जवन, उ देवरानियो ना कही कि हाँ भला हटाए के बांध दिया करी। हमरे तो कुछ समझ में ना आवत है, बूढ़ा हमार तो और नाई छुट्टी पावत बाटी। ए मुन्नू, ए, हे बाछी, बाछी हो, तू वाला मुन्ना घुमाई, वाला घुमाई लिया तो। अबे लाइत बाटे अपने मुन्नू खाती, हरियर हरियर जाइत बाटे, वो उनके ढकेलू मैया गन्ना छोला जात है, खूब नीक नीक कल्ला बाटे उनके मैया, बीन के लाइत बाटे अपने मुन्नू खाती, तो ओकरे बाद में संझा के एक बाल्टी दूध दिहियो, काहे कि अब ठंडी आइगा बाटे, चाय बनावे ज्यादा लागत है। भवानी परा जाए, केहू के फोनो आई गवा। हेलो, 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 के हो भैया, कहाँ से बोलत बाटे हो? अरे हम झलमलवा से बोलित बाटे। हे भैया, झलमलवा से के बोलत बाटे? हमार तो कौनो चीन पहचान है ये नहीं ना, हमार नात बात बाटे। कहाँ से भैया झलमलवा, कैसे बतवाबो? अरे भौजी प्रणाम, कैसे बाटी तू? अच्छा, अच्छा, नंदुआई हो। हाँ नंदुआई, का हाल चाल है? कैसन आज हमें याद कैली हो? आय नंदुआई। और भाभी का हाल चाल है, बताओ और हाल चाल तब। ठीक है नंदुआई भैया, और रोजे रोज नंद सनी हमरे बतवा लियत बाटे, हमसे सबसे नाय बतवात रहे हो, आज कैसे हमें मोहाई गयो? अरे कैसन बात करत ही भाभी, आज तक के हम उनसे नाय बतवानेन बाटे, वही शर्मात वर्मात ही बहुत ज्यादा है, इसे हम उनसे नाय बतवाइत बतवाइत है। हाय रे मोरी मैया, ई नंदिया हमार कैसे बतवात बाटी, हमें लागत बाटे कुछ दाल में काला बाटे। हाय रे दादा, ई तो लागत बाटे हमरे घर के इज्जत चली जाई। हेलो, हे भौजी, काहे नाई बोलत हियो? Hello, hello. अरे भैया, नेटवर्कवा ना रहा होई भैया, ऐसे आना जहाँ गैया वैया खात बाटी, तो ऐसे पिछोरवा नेटवर्कवा नाई रहत है। पक्का उक्का चढ़ो तब आवत है नेटवर्कवा। और भैया, तोहरा अम्मा अम्मा ठीक ही, बप्पा बप्पा सब जने? हाँ भाभी, सब जने ठीक बाटे। अपने बताओ, अम्मा पप्पा का, बड़के भैया का, मझली भौजी का, सब जनी ठीक रहत ही? अरे भाभी, वह ठीक रहत ही नंदरानी आपका? हाँ, हाँ, नंदोई जी, सब ठीक रहत है, केहू परेशानी नाई बाटे, सब मजे में बाटे शायद। अब ये मजे मजे जाड़ वाड़ बढ़े लाग बाटे, तोहरे लंगिया जाड़ वाड़ कैसन हुअत है? हाँ भाभी, बस हल्का फुल्का जाड़ वाड़ होए लाग बाटे। अच्छा भैया, तब गेहूं वहूं बोई गवा अबही नाई, गन्ना उन्ना बिकान? हाँ भाभी, अबही दुई पच्ची गन्ना बिकान बाटे, और लाही वाही बोए दिया गा है 2 बीघा, अबही दुई पच्ची गन्ना बेच के ओकरे बाद ही में यहाँ आई, तब गेहूं बोवा जाई। अब आप सबके बोई गा गेहूं लाही? हाँ भैया, गेहूं लाही बोई गा बाटे, थोड़ा कन और गेहूं बोए बाटे, और तो सब लाही वाही बोए दिया गा है। धान खेते में यहाँ 5 बीघा लाही बोवा गया है, और 2 बीघा पियरवा बोवा गया है, और भैया 1 बीघा मटर बोए दिया गया है, भाई 2 बीघा गेहूं और बोवा जाई। ठीक है भाभी, ठीक है। अच्छा, हे नंदोई, हमें बहुत काम बाटे ना, तो अबे बाद में फोन करबे, चाहे संझा ले लगाइब। ठीक है भाभी, ठीक है, नमस्ते भाभी। खुश रहो भैया, खुश रहो। हाय रे मोरी मैया, ई का हुअत बाटे? लागत बाटे हमार नंद दूसरन के साथे पटी बाटी। ये भतार काटा आपन मुँह दूसरे के साथे ही काला करवावत बाटी। इनके जवानी में यस आग लाग रहा। अरे 2 महीना बाद इतना भतरासी रही तो 2 महीना बाद इन्हें भतार मिल जात, निकसी जात ही। भतारे के नाम पर यारे से बतवात बाटी। जाइत बाटे, मिले के कहत रही, हमें लागत बाटे हुमें मिले जात बाटी, कि तो वैसी बगिया है वैसी मिली है, कि तो रोडवा मिली है। जाई नहीं, हमें बहुत देर होई जाई। हेलो, हेलो, हाँ, का हाल चाल है? हमार हाल चाल तो नहीं ठीक बाटे। हाल चाल नहीं ठीक बाटे? अभी कल्हिया बतवानी रहा नीक है नीक, आज का होई गवा है? का भा, कौन परेशानी बाटे तुहैं, बताइबो? का बताई कौन परेशानी बाटे? इतना बड़े परेशानी है ना, इतना बड़ा परेशानी है कि का कही तुमसे हम। अरे बताइबो कि खाली रोइबे करबो? बतावत नाई बाटियो, जानत बाटी तू रोए लागत ही तो हमें कितना बड़ा टेंशन होई जात बाटे। हाली से नहीं बताओ। हम बताइब तो, लेकिन पहिले हमार कसम खाए परी। पहिले हमार कसम खाओ कि केहू से ना बताइबो। पहिले हमार कसम खाओ कि केहू से ना बताइबो, नाहीं तो हम नदी नाला में कूद के मर जाबे, जहर माहुर खाए के मर जाबे। अरे बतइबो कि खाली रोइबे करबो? तबहिने से रोवत बाटियो, बतावत नाई बाटियो। अब हम कहूँ नाई रहि गए, धोबी के कुत्ता ना घर के ना घाट के। अब हम कहूँ के नाई रहि गए, अब हम का करी, का करी हम? हे बड़की जीजी, ई बच्ची का बतवात बाटे? कहती हम कहूँ के नाई रहि गए, हमरे तो कुछ समझ में नाई आवत बाटे। अब तू काहे हमें बलाए लेके आयु बाटे? अरे कलुआ के महतरिया, चुप रह बे, बताइत बाटे। हम अकेले ऐसे नाई आए ना, बूढ़ा जानत बाटी, ये कहिहैं कि हमरे बिटिया के ऊपर हमेशा शक करा करत बाटी। अब ही सुना करो, दूध के दूध, पानी के पानी होई जाई। अब सब ही ऐलान होई जाई, तू सुना करो खाली। अरे जान, बतइबो, हम केहू से ना बतइबे। बताओ, बताओ का बात बाटे? बताइत बाटे, हमसे तू शादी कइ ले शादी, काहे कि अब हमार शादी तय बाटे, हम वैसे शादी करे लायक नाई रहि गएन। हमसे तू शादी कइ लियो बस। बड़की जीजी, सदिया तो तय बाटे, ये कैसे कहत बाटी हमसे शादी कइ लियो? आय, नंदोई से थोड़ी कहिहैं कि हमसे शादी कइ लियो। मने एक महीना बचा ही, आय, शादी कइ, और खरमास लागे वाला बाटे, आय, तो मने खरमास से पहले सदिया बाटे इनकइ, तो ये कैसे कहत बाटे कि हमसे शादी कइ लियो? अरे यार, जब तोहार शादी होए वाला बाटे, और एमन मरे और डूबे वाला कौन बात आइगा, जहर माहुर खाए वाला कौन बात आइगा? अब तोहार बस 10-15 दिन शादी रहिगा बाटे, तब तू काहे चिंता करत हियो? तुहे नवा नवा भतार मिली, ठंडी के महीना बाटे, जाए आराम से रोमांस करे और का करे खाए। तुहे तो हरदम मजाक सूझा रहत बाटे, रोमांस करे, रोमांस करे। ये हमार जीव परान सब जात बाटे, तुहे रोमांस के परा बाटे। जवन हम कहित बाटे, तवन तुहे नाहीं सुनाई परत है। अरे बताओ, तब मने तहार सदिया तय है, तब वही बतिया हम कहेन, और का हम लगार बोल दिहन है? नहीं, जेकरे साथे हमार शादी तय बाटे, हम उनके साथे शादी न करबे। हम तोहरे साथे शादी करबे बस, और हम कुछ नहीं जानित बाटे। हम तोहरे साथे शादी करबे। नहीं, हमार ऐसन मजबूरी आई गई कि हम सिर्फ तुही से शादी कर सकित बाटे। जहाँ हमार शादी तय बाटे, हम ऐसे शादी नहीं कर सकित, तू समझत काहे नहीं बाटे हो? अरे यार, तुही तो कहत रही हो कि जौली का हमार शादी नाहीं हुआ थे, तौली का हम तोहरे साथे घूमी, टहरी, ऐश करी, मौज करी, प्यार करी, ओकरे बाद भतारे खिया चली जाबे, तब तुमसे हम मिलो ना अइबे, कबो फोनो बातें ना करबे। तब का भा, आज हमसे तू काहे इतना प्यार करे लागियो और शादी से इनकार करत बाटियो? अब तुम्हें पता बाटे ना, तू जवाब दे दियो रहा कि अब हमार शादी तय होइगा, तो हमरो अम्मा पापा शादी तय कइ दीन बाटे, और अब हम जवाब थोड़ी दे सकित बाटे जब हमार शादी तय होइगा। हमरे बाप महतारी के इज्जत के सवाल है यार, ई कौन मेर बात करत हूँ? हम तुमसे शादी करबे, तुमसे शादी करबे, ई सब नाहीं होइ सकत है। ए यार, अब शादी वादी वाला बात ना करा करो हमसे, और ज्यादा परेशान करबो ना तो हम मोबाइल स्विच ऑफ कर दिया भाई। का करी हम, का करी, तू ही बताओ, कैसे जाबे हम अपने ससुरे, हम अपने पति से का कहबे, का कहबे हम, बताओ, तू ही बताओ, कैसे झाड़ झाड़ जवाब दियत बाटे हो? हम तुमसे इतना प्यार करत रहे ना, अपन जीव जान न्योछावर कर दियत रहे, लेकिन तू आज ऐसन झोल झोल बतवात बाटे हो, जैसे कि हमसे कबो प्यार करबे नहीं कियो है। हम तोहरे लड़का के महतारी बने वाली बाटे। हम मम्मी बन गए ना, तू पापा बन गए हो। अब बताओ, ये हम पेट में ये लड़का लेके अपने ससुरारी जाबे, तो हमार पति का कही, का कही हमार पति? का मुँह काला कइके आई हो, कहाँ थोपत बाटे हो? आय, हमें स्वीकार करी, करी हमार पति हमें स्वीकार? तू ही बताओ, तू ही बताओ। अच्छा, अगर तहार बियाह जहाँ हुआ था, हुआँ से नहीं तहार मेहररुआ लड़का लेके आई, तो स्वीकार करबो? अरे यार, हम कैसे स्वीकार करबे, आय? ई कौन बात करत बाटियो? हमसे पहले काहे नहीं बताई रहा यार? ई कुल गलत बात बाटे, उ हमार लड़का वड़का ना हुआ है। अरे बाप रे बाप, ई कहाँ से कहाँ खेला पहुँच गा। देखत बाटिस दखिनहिया, हम तो सोची कि नंदोई से बतवात बाटी, और नंदोई के बहाना यार से बतवात ही, यार से नी। अब का करा जाए, ये तो मारी नकुना कटाए दी नकुना। अब हमरे सब का करा जाए, कौने मेर जिया जाए। हाय रे हमार मैया, सर सामान बंधा छका बाटे, 10 रोज बियाहे का रहिगा, पर वहीं जाए बाटे माटी छुए। हाय रे दादा, अब का करा जाए? अरे दखिनैया, तोर बड़े जने जान पाइन ना, त इनका गोट्टी गोट्टी काट के ले जइहें, कौनो नदिया में बहाई देहें, सब मछरिया इनके गोसवा खाई लेहें। अरे बड़की जीजी, बड़े जने तो बड़े जने बाटे। अरे ससुर जी जान गए ना, त इन्हें जीते जी फूक देहें पेट्रोलवा डाल के। दादा, ये बाड़ा, ये बाड़ा, ये ई कुल तरना हो, ये कुल तरना। दादा मारिन भाई का अउ बापे का मोछ नीचा कइ दिहिन। आय, देखत बाटे इनका, जींस टॉप पहिर के चलत रही भतार काटा ये। दादा, हमरे सबका हमेशा मूड़ उचवाई रहत रहा। मने अब हमरे सब जनी गाँव गढ़ी में यहाँ निकसा जाई बड़की जीजी, केतना बेइज्जती हुई। एक बात कान खोल के सुन लियो, आज के बाद हमरे पास फोन ना करियो, समझियो कि नाही? और जहाँ हमार महतारी बाप चाही, तहाँ हम शादी करबै। हम अपने बाप महतारी के कहा हुआ नाहीं काट सकित बाटे। और कान के सुन लिहो, आज के बाद जो हमरे मोबाइल पर फोन लगाई दियो, तो हम सीधा पुलिस में कंप्लेन करबै। बस, रखित है। अब हमार मेहरारू फोन लगावत ही तब कहत बाटी कहाँ बिजी रहत बाटे हो। और यही से नहीं हम अब तुमसे बात ना करबे आज के बाद, नहीं हमारो घर बसे वाला बाटे, उजाड़ दिया बाऊ। हे, फोनवा रखेउ ना, फोनवा ना काटेउ। Hello, hello, hello. अब का करी, हम फोनवा रख दीन। अब हम का करी, हमरे पास कौनो रास्ता नाई बाटे, कौनो रास्ता नाई बाटे कि हम कहाँ चली जाई। हमरे तो कुछ समझ में नाई आवत बाटे। जेकरे ऊपर भरोसा कइ के ई कुल काम कइ डारेन शादी से पहिले, अब उन्हीं धोखा दे दीन। अब हम का करी, हमार 10 रोज बाद शादी हुए वाला बाटे। इहै करे खरती दिन रात चोरी चोरी बतवात रहियो, घंटा घंटा नंदोई के बहाना यार से बतवात रहियो तू, आय? तोहरे लाज शरम नाई लागत बाटे, मारी भाई बाप के मोछ नीचे कराए धई दियो। हे भौजी, जवन तू सुनी सब सही सुनी है। बड़की भौजी, हमें माफ कर दियो, का करी हम, का करी बड़की भौजी, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई बाटे। हे हमार भौजी, अब तू ही कुछ कह सकत बाटे। जेसे हम प्यार करत रहे, वो धोखा दे दिस, कहते कि हमार शादी होए वाला बाटे, अब हम ओकरे लड़का महतारी बने वाली बाटे, हमसे बहुत बड़ा गलती होइ गया भौजी। बहिनी, तुहे तो एतना हमरे माना जाना जात रहा, हमरे सबके प्यार में कौनो खोट रहा? तुहे हम आपन बिटिया मानत रहन, बिटिया सोचत रहन हमरे कलुआ बाटे एक ठो, तो ये हमार बिटिया हुई गोरहर को, लेकिन तू हमार सबके मूड़ कटाई दिहिउ। बड़की जिज्जी, देखत बाटी इनके, घंटा घंटा भर जात रही, बतवात रही, एकर मतलब ई नंदोयवा से नाई बतवात रही, ई यारे से बतवात रही, भतारे से नाही। हाँ रे कलुआ के महतरिया, हमें कौन पता रहा केसे बतवात बाटी, ई तो आज हम जान पाएन। वही दिना ये गई ना बतवात रही वह लंगिया, पपटाहे के घर लंगिया ना, तब्बे हम जान पाएन कि लागत बाटे नंदोई से नाई बतवात ही। वही दिन नंदोई हमरे लगे फोन की, कहिन कि भौजी आज तक के हम उनसे बतिये नाई किहन है। वही दिन से हम शक करे लागेन है, आज इन्हें हम पकड़ पाएन। हे भौजी, हमें बचा लियो, दोनों जनी बचा लियो, दोनों जन के आगे हाथ जोड़ी थे, गोड़े गिरी थे भौजी, तू ही दुई जनी अब हमारे कुछ कह सकत बाटियो। अच्छा, ई बुलुक्का ना काछा चलित बाटे, अम्मा से कहित बाटे। सासू अम्मा से बिना बताए हमरे दुई जनी कुछ कही तो नाई सकित बाटे। ये कहिए कि हमरे बिटिया कहिए बर्बाद कई दिहिन। हे भौजी, अम्मा से बताई देबो तो अम्मा हमें मार डरिहैं, हमें छोड़िहैं नहीं अम्मा हमार, बहुत खतरनाक बाटी बप्पो से ज्यादा। हाँ बहिनी, अम्मा से ना बतावा जी तो हमरे दुई जन का घर से निकलवाई ही का? बाल बच्चा लेके हमरे दुई जनी कहाँ जावा जाई? बूढ़ा से बिना बताए जीजी कौनो काम करे नाई है। अच्छा सुनो, ई बिना अम्मा से बताए हमरे दुनो जनी कौनो काम ना करा जाई। अब तू डेराव ना, अब का करी, अब तुमसे गलती होई गवा तो तुम्हें मार डारा जाई थोड़ी ना। और टेंशन ना लियो तू, और सब भौजाई एक्के में नाई हुआ त बाटी। अब तू हमार सबका नंद नाई, हमार सबका बिटिया हुओ। अब बिना सासू अम्मा के आर्डर के बिना कुछ करा जाई, तब तो सासू अम्मा हमें दुई जन का बोलिहैं, कहिहैं तू ही दुई जनी चढ़ाए रही होबो, तोहरे सबका अम्मन हाथ बाटे, हैं? तो का करा जाए हमरे दुई जनी? ठीक है भौजी, ठीक है भौजी, जवन तू कहबो ना, दोनों जनी आज के बाद हम उहे करबे। तोरे सबके बिना आर्डर के हम कौनो काम ना करबे भौजी, भौजी। का हुआ रे दुल्हनिया, का हुआ? दोनों मिले ऐसी खड़ी बाटी हुआ, कवन चीज हुआ था? अब ये का खड़ी ही, सूट सलवार पहन के कहाँ जात ही तैयार होई गई? ये ऐसी आके का काछा थी बहिनी? का भा रे बहिनी तो का है, का भा? कौन बिपता पड़ेगा? अभी बियाह हुए 10 रोज बाकी है, आज से तू रोए गावे लागी हो? आय, रो गाव ना हमरे मर नाई गएन बाटे। कहूँ तू हमेशा के लिए नाई पठवा जात बाटे, आज से आंस बहावत ही। हे अम्मा, का बताई, का बताई, हमें तो कुछ समझ में नाई आवत बाटे। अब जौन बच्ची किहिन तौन बहुत बड़ा गलती किहिन, लेकिन अब तुमसे बिना बताए तो वो काम कई नाई सका जात है ना। काल के दाई कुछ ना होई ऊंच नीच तो ये कहबो ही कि भौजइये नंदिया का बिगाड़ दिहिन, हमार पतोहिया मारिन, हमार बिटिया का बिगाड़ दिहिन, लेकिन हमरे सबने आपन बिटिया माना जात है, नंद नाही। तो बात सुनो। हे अम्मा हे, मने एक बात बताओ कि इनके शादी ब्याह नचाइगा बाटे हैं, अबही तक के हमरे सब जानत रही नंदोई से बतवात ही, और नंदोई से नाई बतवात रही, अपने यार से बतवात रही, और यार कई लड़का के महतारी बने वाली बाटी, जौन यार से बतवात रही, कुछ ऊंच नीच कई लिहिन बाटे, अब लड़का रहिगा पेटे में यहाँ। अब बताओ इनके शादी ब्याह नचान बाटे, तो पेटे में लड़का बाटे ही, तो मने कवन मियर ये लइके जइहैं? मने इनके ससुररिया वाले का कहिहैं आई, और ससुररिया वाले जान पाई, तो इतना ब्याहे गौने में यहाँ खर्चा करा जाई, कम से कम 10 लाख रुपया, ओकरे बाद में यहाँ कुल छोड़ छाड़ दिए जान पावे तो 10 लाख के 10 लाखो चला जाई, इज्जत के इज्जतो चला जाई। अरे दादा रे दादा, ई बात बाटे। का रे शांतिया, शांतिया रे, त इहे कुल करत रहिस रे। आ शांतिया, अरे त बिटिया के नाम पर कलंक बाटिस, त मर काहे नाई गईस? अरे दादा रे दादा, अम्मा अब हमें मार डरिहैं। हे भगवान, अब हम का करी, अम्मा से कैसे बची? का करी हम, कैसे बची अपने अम्मा से नी? ए दुल्हन, अब हम का करी, अब हम का करी? हमरे चारे जनी बाटे नहीं सी, पचवा मनई ना जाने पावे। हमार बड़का बेटा हुआ, बुढ़ऊ, मझिलका बेटा हुआ ना जाने पावे दुल्हनिया। भैया कई बोटी बोटी कई डरिहैं। अरे दुल्हनिया, अब का करा जाए? हे दुल्हन, अब तोहरे हाथ में बाटे घर के इज्जत, तू ही बचाओ, तू ही अब कुछ करो दुल्हन। अब हम का करी? हमरे तो कुछ समझ में ना आवत बाटे, हमरे कुछ समझ ना आवत है। ये जरा कहते जाई हम आपन परान दे दी परान, लेकिन ऐसन बिटिया के मुंह ना देखी हम। हे भगवान, हमें ये दिन देखावे खातिर जिंदा राखे रहे हो, ये दिन देखावे खातिर। हम तो सोचत रहे दुई भाई और एक बहिनी अपने बिटिया के हम कन्यादान करी भगवान, तो लिख हमें जीवित राखे हो, लेकिन ई ना जानत रहे भगवान कन्यादान करे से पहले ही हमें जीते जी मार डारी। हे सासू सासू अम्मा, बड़की जीजी ही ना, तू चिंता ना करो, हमरे दुइ जनी बाटेन। इन्हें कहा जात है कि हमार बिटिया हुए नंद ना हुए, तो काहे तू चिंता करत है? जौने बिटिया के तीन तीन महतारी हुए, वही बिटियन का चिंता करे कौनो जरूरत नाई है। सासू अम्मा परेशान ना हुआ, हम जिंदा हन, हम बड़की जीजी। तै मर काहे नाई गइस रहा रे? ई दिन देखाए से पहिले तै मर जातिस तो नीक रहा हम्मै। भला हम बिटिया के बिना रहित तो कोई दुनिया कहत ना, थू थू तो ना करत। ऐसन बिटिया पर हम थू करित है, थू। जाओ दलिद्दरिनियो, तू चुल्लू भर पानी में यहाँ नाई डूब के मर गयू, ढिठिन घत बनी खड़ी बाटिउ तू। आय, तू मर काहे नाई गइस रे हरामजादी कुतिया? तै हम्मै यह दिन देखावे खातिर तै अभी तक जिंदा रहिस। ए अम्मा, हम्मै माफ कइ दियो, माफ कइ दियो अम्मा, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई महतरिया हमार, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई रे मैया मोरी। हे दुलहिन, अब तोहरे दुनो जन के हाथ में इज्जत बाटे, ई तो मारिस मुँह काला कराई दीस, अब तुही सब कुछ करो, नहीं तो अपने घर के इज्जत चली जाई। दादा, कई दिन बियाह रहि गा भाई, ज्यादा दिन बियाहो नहीं बचा बाटे, अब का करा जाए हमरे सब जने? हे दुलहिन, ऐसन कुछ करो ना कि सांपो मर जाए, लठियो बच जाए, दुनो बचावे के बाटे, अपने घर के इज्जतियो बच जाए, और एकरे पेटे में जौन लड़का बाटे, वो रफा दफा होइ जाए, शादी के शादी होइ जाए एके, और अपन मान सम्मान, रुपया पैसा सब बच जाए। मतलब, अब उ दहिजरी पूत जब धोखा दे दिहिस, नहीं तो अब शादी तय करे बाटे ना, नहीं तो उनके जाई तो ही इज्जतिया उतार लीत हम उतार, लेकिन अब हमार दुनो लंग से इज्जत जात बाटे, अब हम का करी? ना घर के रह गेन, ना घाटे रह गेन। हे अम्मा, जब आपन सिक्का खोट ना त परखइया कौन दोख बाटे, हैं? जब अपने बिटिया खराब ही त दूसरइया तो कहबे करिहें, लेकिन अबही चारे जनी जानित बाटे, पचवा मनई नाहीं जानत बाटे, लेकिन कौनो मेर घर के इज्जत तो बचावे परी ना। हे दुलहिन, हम तो कहित बाटे ना, चली जाओ एका हॉस्पिटल लइके, वो जो नर्सिया नाई बाटी, मोटकी मोटकी नर्सिया, वही नर्सिया से बात करो और एका सफाई उफाई करवाई दियो बहिनी, नहीं तो बहुत गजब होइ जाई, बहुत गजब। नाई भौजी, एक पाप हम किहन बाटे, हम दूसर पाप ना करबै। भगवान भेजत बाटे इंसान कहिया, ये धरती पर जन्म खरती हम जन्म जरूर दियबै, हम दूसर पाप ना करबै भौजी। हे सासू अम्मा, चिंता ना करो, हमें कुछ दिमाग लगावे दियो। हॉस्पिटल में यहाँ पहिले घर सफाई ना हुआ था, बड़ा जांच पड़ताल हुआ था बाटे, और तमाम के पूछिए ससुराल, पति क्यों नहीं चाहता बाटे, ई उ फलान धमान, इतना बात करत ही ना कि जवाब देत देत मूड खराब हो जात बाटे। अब हमें कुछ दिमाग लगावे दियो, ओकरे बादी में यहाँ तक कुछ ना कुछ हल तो निकलबै करी समस्या का। अब अम्मा, सफाई उफाई वैसे झूठे ना कह दिया बाटे नर्स डॉक्टर, चोरी चुप्पा कराओ तो उन्हों टाइम लिया बाटी, दवाई देहे, ई देहे, फलान देहे, ऊ देहे, धमाक देहे, और 2-3 दिन इन्हें ले जावा जाए हॉस्पिटल तो जानत बाटी अपन गाँव गढ़ी, यहलंग वहलंग दबका रहत बाटे, सुना करत ही भतार काटिन, कुछ समझ में ना आवत है हमरे, अब हम का करी? हे दुलहिन, अब तोहरे हाथ है मैया, अपने घर के इज्जत बाटे, बच्चा हमार तुही बचाओ। हे दुलहिन, अब तुही कुछ कह सकत बाटे, हमरे तो न रोए रोआई आवे बच्चा, न हंसे हंसाई आवे। अब हम का करी, हमरे कुछ समझ में नाई आवत है। अबही तक के तुम्हें सब कुछ है, जौन झगड़न लड़न बच्चा हमार, घर के परिवार रही, अब घर के हम बुजुर्ग रहेन, तो नीक करत रही तो चार बात दियत रहेन, बेकार करत रही तो चार बात दियत रहेन। आज हमरे ऊपर इतना बड़ा मुसीबत पड़ा है कि हमार पतोहिए हमार साथ दियत ही। ओहो अम्मा, तुहू के जानी का परेशान बाटिउ। घर के सदस्य, घर के मनई कामे ना अइहैं तो का बहिरे के मनई कामे अइहैं? गाँव गढ़ी मनई कामे अइहैं? तुहे तो पता बाटे कि गाँव गढ़ी के मनई खाली मजा लियत बाटे, मजा। और तोहरे समस्या के समाधान करे ना अइहैं अम्मा, तू काहे परेशान लियत बाटिउ? हे बहिनी, कान खोल के सुन लियो, आज के बाद जवन किहू तवन किहू, अब किहू ना। ससुरारी मइहाँ पत्नी के धर्म निभायो, चाहे भूखा रहो चाहे धूखा रहो, दुई कपड़ा में एक कपड़ा पहिरो, दुई रोटी में एक रोटी खायो, नून भात खाई दिहो, लेकिन जवन आदत तार नैहरे में रहा ना, ऊ आदत ससुरारी में अपने करेव ना। पति कहि दी इहीं बैठो तो वहीं बैठी रहो, ऊ कहि दी कि इहीं खड़ी रहो तो इहीं खड़ी रहो। इहे तहार पत्नी के धर्म है, धर्म। ठीक बाटे? और जवन नाई तवन बहिनी, बहुत गलत तू किहियो बाटे बस। लेकिन अब गलती सबसे हुअत बाटे जवानी में इहाँ। सब बिटिया गलती करत ही, बिरदै बिटिया ही जवन गलती नाई करत बाटी, अब होई गलती तो होई गवा। लेकिन बहिनी, आज के बाद अब कौनो गलती करेव ना तू अपने जीवन में इहाँ। जाओ बहिनी, कौनो चीज करे से पहिले मनई 10 चक्कर सोचत है, ऊंच नीच। नदी में इहाँ अगर मनई पौड़े नाई जानत बाटे, तो सोचत है 20 चक्कर, 100 चक्कर सोचत है कि नदिया में हले जाबे, कहाँ कहाँ केतना पानी है, के जानी बूड़ न जाई। तो तुहे ई कुल ना सोचे के चाही, आय? तू जाओ बहिनी, यस बौरा नहीं ओकरे प्यारे में इहाँ। देखत ही महतारी का रोए रोए के का हाल बाटे, आय? का करी हम दुलहिनिया, का करी? अरे दूसर भौजाई होती ना तो मरती हमरी ढिढोरा पीट देती ढिढोरा, लेकिन तुही सब जनी एक बाटे जौन हमरे घर का इज्जत मान सम्मान राखियो। ए अम्मा, जब घर के परिवार एक साथ रहत बाटे ना, तो एक जन का इज्जत इज्जत नाई रहत है, सबका इज्जत हो जात बाटे, चाहे भौजाई का हुए, चाहे नंद का हुए, चाहे सास ससुर का हुए, चाहे जेकर इज्जत हुअत है, इज्जत तो इज्जत हुअत है ना। और परिवार में यहाँ अगर एक खराब निकल गा, तो वही के साथे सभे बेकार गिना जाई। जैसे तालाब का एक मछरी गंदी रहत ही, तो वैसे सब मछरिये बेकार रहत बाटी ना। वैसे अगर परिवार में एक इंसान गलत निकल गया, तो गाँव गढ़ी, टोला मोहल्ला, दुई चार गाँव, सभे कहिए कि वही घर के परनिया हुए, वही घर के सदस्य हुए। हाँ दुलहिन, तहरो बतिया सही बाटे। हे बहिनी, तहार सारा सामान इही में बाटे, सब सामान तहार ई जरूरत वाला सब इही में धइ दिहन बाटे। और जौन बतिया कहे के बाटे ना, रुक जा, तोहरे काने में बताइत बाटे, नंदोई से ई बात कहबो तो नंदोई जरूर मान जइहैं। अरे हमारे भौजी, अम्मा हो। ठीक है भौजी, जैसे कही बाटे वैसे करबे हमार भौजी, ठीक बाटे। ठीक है हमार भौजी, हमार भौजी ठीक बाटे। हे बहिनी, सब सारा सामान गवा, एका ई मोटर मइहाँ अपने धइ लिहो, दुल्हा के कारे मइहाँ, और जितना सर सामान है सब लद के गवा, खाली बरतिहा लोग सब गए, खाली दुई जने बाटे, एक दुल्हा, एक सैबहला, एक ड्राइवर, तीन जने, तीन जने बाटे। और जौन जौन बात कहन बाटे सब ध्यान रखियो, और नंदोई से कह दियो, हमें पूरा विश्वास बाटे कि नंदोई मान जइहैं। ठीक है भौजी, ठीक है। हे अम्मा हे, जाओ बहिनी, खड़ी रहो, जाओ भेटिया कइ लियो ई, तू तो रिसियाने बाटियो। जाओ अम्मा जाओ ई, काहे नहीं जात बाटियो? नाई दुल्हनिया जात है का जाए दे, हमें का भेंट भाट नाई करे के बाटे, कोनो जरूरत नाई है, ऐसन बिटिया का जूते फूक दिए बरी जाए। अरे मोरी अम्मा, हमसे गलती होई गवा मानित बाटे मोरी अम्मा, लेकिन हमें माफ करो मोरी अम्मा। आहा। कहाँ गए मझली? मझली कह दो भेंटे को भेंट ली, ना ये जाए, हमें कोनो जरूरत नाई बाटे। अब इन्हें जौली के 10 साल होई ना जाए, तौली के इन्हें आने नाई जाए बाटे। अरे अम्मा, ई कुल बात आड़े बलते करा जात है, बहिनिन के समनवा ई मेर कहत बाटियो, उनके दिल पर का बीती? का बीती का? जौन करे लायक ना करे चाही तौन करे बैठी बाटी, आय? मने का कही हम, वो तो हमार जियरे जानत बाटे। हमहू का बहुत अरमान रहा बच्चा, बहुत ऊ रहा कि हाँ बिटिया विदा करबै, लेकिन आज बिटिया विदा करित ना करेजा टूट जात, करेजा निकर जात, लेकिन आज हमार करेजा निकरे के बजाय एकदम से नी खुंदक भराए, खुंदक कि हमरे नजर के सामने से कब जाए। हे बड़की जीजी, बड़की जीजी, अरे नंदोई कहत बाटे कि जल्दी से विदा करो लड़किनिया, उनके यहाँ आज बहु भोज बाटे। तो विदा करो जाए, उन्हों के यहाँ अपने घर के सांवर सूत करे के बाटे। हाँ, हाँ, कल्लू का अम्मा कह दियो कि आवे अपन गड़िया साइड लगावे, और दुल्हनिया जात बाटी। कलुआ बड़की जीजी पता नाई कहाँ गवा, ओका पिचकारी मारे के रहा। आई भागो बौरही, तोहरे भैया का हुअत बाटे, अभी भतीजा का नाई हुअत बाटे। कह दियो अपने बड़के भैया का, उन्हें पिचकारी मार देहे, बच्ची का बैठाई देहे, करवा मत ऐसे। हे बहिनी हे, सही से रहियो, 4 बजे उठ पड़े राती का, नाई कि जैसे ही 8 बजे भर सोत रही, तैसे हूँ 8 बजे भर सोइयो। आ बूढ़ा के, आ सबके उठ के सुबेरे पाँव पकड़ लियो, जौन कहिए तवन भर करियो। 4 बजे उठ के नहाए धोए के बार बार बांध लियो, मेकअप सेकअप कइ दिहो। अब जौन जौन बूढ़ा कहिए, जेका कहे कोई गोड़ धराई दिए का, तेका गोड़ धराई दे दिहो। साड़ी कहिए साड़ी दे दियो, सब टैंकरे मइहाँ 51 साड़ी रखा बाटे, जेका जेका कहिए तेका तेका दे दियो, 51 साड़ी है टैंकरे मइहाँ। अब अपने मन से केहू कुछ दिए ना जायो, मुँह देखावा अगर दिए लगी है केहू दीदी बहिनी आई है, तो बूढ़ा के हाथे में थमाई दियो, ना ये कहिए कि पतोहिया बड़ी ललचही ही धरे लिया त बाटी कुल। अब हे बच्ची, कोई कुछ लबर चबर दी खाए पिए वाला तो खाई पीऊ ना, काहे कि बहुत जनी आवत बाटी ही, जेकरे लड़के बच्चे नाई हुअत बाटे, ते आवत बाटी खवाए पियाए दे, कोखिया हर जाई। ठीक है भौजी, ठीक है। हे भौजी, हमसे तो बहुत बड़ी गलती भवे कीन है, हमें माफ कियो भौजी, हमरो खबरिया लियो भौजी, हमें एक बैगई ना छोड़ दियो। जाओ पगलो, तू काहे चिंता करत बाटियो? अम्मा रिसियान बाटी, देखे अम्मा कहिए कि जाओ हमरे बिटिया का आने लाओ, करवा घुघरी अम्मा पहुँचइहैं, समझियो, ओकरे पीछे हमरे सब जनी पहुँचावा जाई। ए अम्मा, हमसे भेटिया कैले अम्मा, हमें अपने करेजवा से लगाए ले मोरी अम्मा। हे हमार अम्मा, अरे हमार भौजी, अम्मा हमार कैसे रिसियान बाटी। हे बड़की जीजी हे, बहुत देर होत है, ड्राइवर जाए बाटे और कहूँ दुलहिन आना है, और रिसियान है दहिजरी पूत, कहत बाटे कौन में लड़की संहारे करत बाटी है वही तक के सब जनी। हाँ, वो दहिजरी पुतौ के बहिन बिटिया हुआ ना करी है, लड़की कौन में संहार करा जात है। अरे बहिन बिटिया का विदा करो तो समय लागत है, कोई जुलते साजे खड़ियाए नाई रहत है। तो वीडियो देखे वाले भैया बहिनी लोग, आप लोग का हमार वीडियो कैसन लाग? अच्छा लाग हो तो लाइक, शेयर और सब्सक्राइब जरूर करें। हमरे चैनल के नाम बाटे शालू अवधी कार्टून कॉमेडी चैनल, ओका जरूर सब्सक्राइब कर लिए। और वीडियो आप लोग को कैसन लाग कमेंट में जरूर बताएं और ज्यादा से ज्यादा शेयर करें। अब भैया बहिनी बहिन बिटिया से सबसे गलती होइन जात बाटे तो का मार डारा जाए, उन्हें समझावा बुझावे के हमार सबके फर्ज है। तो भैया बहिनी लोग, आज के कहानी कैसे लाग अवधी भाषा में ही, अगर आप लोग को अच्छा लाग हो तो लाइक, शेयर और सब्सक्राइब करें। अब बहिन बिटिया से सबसे गलती होइ जात बाटे, जो जमाना देखत बाटे मोबाइल से हेलो हाय होई लागत है, शादी ब्याह तय भय और चाहे ना भय, जो पता ही नहीं चलत है कि नंदोई से बतवात ही कि यारे से बतवात ही, वही आज हमरे नंद के भवा आज। तो बहिनी ऐसन बात बताए दिया नंद के काने में, अब जइहे नंदोई से कहिए, नंदोई हमार बहुत समझदार बाटे, जरूर एक्सेप्ट कर ले इन्हें। तो फिर मिला जाए एक नवा वीडियो के साथ। भैया बहिनी लोग, बाय बाय, टाटा। भैया बहिनी, एक बात भुलाई गए ना, आप लोग प्यारा प्यारा कमेंट जरूर करिएगा। आपके प्यारे कमेंट से हमें बहुत हौसला मिलता है और मोटका जीजी का दिल भी लगता है कि हमार कौनो भाई बहिन तो ही जे हमारे प्यारा प्यारा कमेंट करत बाटी। तो आप लोग जरूर कमेंट में बतावा करो, ज्यादा से ज्यादा प्यार करो, ज्यादा से ज्यादा सपोर्ट करो मोटका जिज्जी का, ललका का, दखिनहा कहिया, बनवारी भैया कहिया। आप लोग बहुत अच्छे हैं, बहुत प्यार और सपोर्ट बनाए रखें और ज्यादा से ज्यादा शेयर करें। और दोस्तों, बस इतना ही, फिर मिलेंगे एक नई कहानी, नई वीडियो के साथ। बाय बाय, टेक केयर, खुश रहें, मगन में रहें, हमेशा खुशियाँ बांटते रहें।